लगे हार्ट अटैक होइ जाई, बज्जर परे, यस बलाई जात है। आ दौड़ के पहिले कुर्सी ला हमरे बच्ची खातिन। नमस्ते अम्मा, नमस्ते भाभी लोग। अरे खुश रहा हमार बच्चा, जिया नीके रहा, आओ, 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 है बैग वैग ले जो कुलिन घर में रख के लाओ, कुर्सी लाओ। ए बड़की जीजी, का बात है? ये तो बड़ी उदास है। चमचम बहिनी, का बात है, का होई के? ए, का बा छोटका, काहे तू मुहा गिराए हो, हाँ? का बात होई गे? ए, का बात बा बच्ची, का भय, हाँ? का भय, काहे तू ये सी? सुनबू मम्मी, हाँ, सुनबू, बताई। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरा गद्दा नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरा गद्दा नहीं। तीसरा, तीसरा फट गई रजाई, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। सुनियो, सुनियो मम्मी, का हमें दिक्कत बा? इहे कुल दिक्कत बा, कान कोने गरे हमार बियाह कइ दिए हो। हाँ, घर देख हो के नाई केरो बियाह। अरे हमार बच्ची, घरा तो देखले रहन, अब घरा में कउनो खोट नाई रहा, अब अंदरवा का बा का हम जानी। अब हमार दोनों पतोहिए हैं, देखे में इतनी सुंदर हैं और दूसर दिमकवा में उनके कचरा भरा बा, तो केउ जान पाई? हाय जीजी, देखियो, ये पतोहन के पीछा बूढ़ा नाई छोड़िहैं। अपने बिटिया के नाई गलती दिहैं कि यहाँ रात दिन रजाई में पड़ी रहत रही, एको काम करते नाई रही, ससुराल में कैसे ठिकाना लागी। और हमरे सबका कहत ही। अरे दखिनहा, तब तो हम कही थे संतोष के डार मेवा फरत है। हाँ, हमरे लोग बर्दाश्त किए है। अब गए बा इनके बिटिया, अब नखरा देखावत बा, हमरे लोग से का लेना देना है? हाँ, जौन सिखाए रही है, जौन संस्कार दे है, वह तो। अब मम्मी, हम रह नाई पाइब वहाँ ससुरारी में, हम ठंडी बरे ही रहब, जान लिहू। हाँ। अरे हाय जीजी, ई का बुझाता? ई तो बुझाता कि पहुना आवत हिन। हाँ। अरे मोरी मैया, दाल में कुछ काला लागत है। कहीं ये छोटका भाग के तो नाई आई है चुप्पे से, बताई के नाई आई? काहे पहुना पिछवा पिछवा आइन? लागी अम्मा, पाए लागी। ए बच्चा जिया नीके रहा, खुश रहा। आ का बा पहुना, कउनो बात बा का? अगवा हमार बच्ची आई है, पिछवा तू लागे आया है पहुना, कउनो बात बा? अरे अम्मा, इहे संस्कार दिया गया अपने बिटिया का। ठंडी महीना कहिन हम बनाए नाई पाइब, खियाए नाई पाइब, और चली आइन नइहरे। ए पहुना, काहे खिसियात बाटो भैया? हाँ, कउनो महतारी बाप अपने लड़कन के गलत संस्कार देइहैं? हाँ, का भा बतिया, का भा बताओ तो। अरे अम्मा, हाँ, ये का किहे बाटिन, इनके कारनामा पहिले सुन लियो। हाँ, अम्मा हमरे कहिन कि गरमाई दो पानी, तनिका नहाई ली और मटर छौंक दो दाना। हाँ, और ये कहिन हम नाई कह पाइब, और ये चल दिहिन, बताओ। हाँ, ऐसे पतोह करत हिन, ऐसे पतोह करत हिन। हे कनऊ, का बोलत हो? हाँ, हम नौकर चाकर बुझाई था का कि तोरे माई के पानी गरमा के दे पाइब? हाँ, तोरे माई के पानी गरमा के दे दे, मटर छौंक छौंक दे पाइब थरिया भर। गाँव मोहल्ला के इकट्ठा कइ लेती और सखी जोड़ा ही और सब काम खियाए पाइब, हम नाई कह पाइब। अब मारब गलो पे एक थोपा, अब दिमाग सही हो जाई तोहार। भंगिन नहीं के कुतिया, बदतमीज हो गई हो, बोलने की तमीज नहीं है, कैसे बोला जाता है, यही सिखाई हो बूढ़ा, हैं? बूढ़ा यही सिखाई हो अपनी लड़की को, तुम्हारे सामने ऐसा बोल रही है, बताओ ससुराल में कैसा बोल रही थी, हाँ? इसी से तुम तुलना कर लो कि कैसे तुम्हारी लड़की बोली है, क्या पढ़ाई लिखाई हो, गंवार है इसको। ए पहुना, आपन जबनिया संभार के बोलो, केकरे समनवा, केकरे बिटिया बोलत है तू, हाँ? तहार माई दहेजवा केतना लिहे है हमरे बिटिया काम करे खातिर? गुस्सा ना लगा पहुना, हमरे दुआरे पाई के हमरे बिटिया गरियाइबो, थोपा देबो, हिम्मत कैसे तार बा, छुई के देखाओ, छुई के। देखियो दखिनहा, आपन बेटउआ से हमरे लोग के मार खियावत ही तब नाई, अब अपने बिटिया नाई खड़ी होई गई उठ के। ऐसा ना बूढ़ा, पहली बात तो इहे तू सुन लियो, बोले के तमीज तो तोहरो नाई बाटे। जब तोहरा ही बोले के तमीज नाई बाटे, हाँ, तो कहाँ तोहरे बिटिया के, हाँ, तोहरे बिटिया कहाँ से बोले आई? ई ना तो तोहरे कोनो तमीज बाय नाई, हाँ। जब जो ना कंपनिये नाई ठीक बाटे, हाँ, कंपनिये नाई ठीक है तो ओकर प्रोडक्टवा कहाँ ठीक रही, बताओ? हाँ, तो ऐसन करो, तू अपने बिटियवा के अब तू संभाल के रखो, हम नाई रखे खाए, हाँ, और रखो और जिंदगी भर ओकर करो, हाँ। ऐसे मत जाओ, धमकी ना दियो, हमहू अपने बिटिया के रख लेब, जाने हो? इतना तो हम माई का नहीं खिया जाई थे, हमारे बिटिया भर के तू ना पे आहो पेट, जाओ तू, जाओ यहाँ से, जाने हो? अब हम कह लेब अपने बिटिया के। ए दखिनहा, इससे काम नाई चली, ये कैसे अपने बिटिया के रख ली हैं? चल तो तनी भर। ए बूढ़ा, का कहियो, तनी फिर से कहा तो, तू जिंदगी भर इनका साई बाबू, हम तो यहीं किनारे खड़ी रहब, केहू बीच में नाहीं बोलब। हाँ, सब एक्का होइ जात है। और जाए के बड़की जिज्जी निपटे, हम तो यहीं खड़ी रहब। कैसे लिख देबू? अंगुरिया काट देब तहार बूढ़ा, बहुत सहन, अब नाई सह पाई जानो। हमरे मर्दे कमाई लागत है, घरा भर बैठ के खात हो। हाँ, अब देखी कैसे तहार वाली होत है। लिखो तू, अंगुरिया तहार काट के रख देबे। ए भौजी, ए, हमरे ओरियन ताका, हमरे माई से एस बतियाबू तू, हाँ? और गुस्सा लगइबू तो हमार माई खुले हमरे नाम लिख देई, जानो तू का करबू? ऐसा ना ना छोटका, तू बीचे में बोला ना। हाँ, देखा कि तार ससुराई में गुजारा लागत ना बा, देखी तार नैहर में कैसे गुजारा लागत है। चला तू बिहान से चरी भूसा करा, हम लोग तो नहीं कर पाई। हाँ, बहुत किहन तहार। काहे नहीं करबे रे? तो का करे पड़ी? हमार बिटिया हो, काहे नहीं ते उठाए बिना नखड़ा ओकर? उठाइबे, उठाओ पड़ी नखड़ा, और करे पड़ी, खियाओ पड़ी। हाँ, और गुस्सा ज्यादा लगइबू, जेवर बिक्खो, जेवर गहना, जायदाद कुल अपने बिटिया के लिख दे, पड़ी रहबू ऐसे। हाँ माई, हाँ, हमरे नाम लिख दे। हाँ, और जेवरिया जोन माई रखे, वो हम दे दे। दई के देखावे कैसे दिया थी? हाँ, दई के देखावे बूढ़ा कैसे दिया थी? काहे नहीं दी, हमार माई हो, काहे नहीं दी? अभी 60,000 पेंशन पा रही, हमें कुल उठा के दे दी रही माई हमार। और का, अब का सुनबू, और का बताई, और का बताई तुम्हें, हाँ? और का बताई? चैनवा जोन रहा पुरनका, उहो माई हमें दे दी। और का बताई, बताओ? लेब तो हम बिटिया होई, अपने माई काहे नहीं लेबे? बूढ़ा तुहू तोरे बिटियो के यहाँ से बिस्तरा गोल कई देबे। इज्जत से जौन बचा बा उ हमार रही। हाँ, अब बिटिया भेजो दामाद के साथे अपने, सीधे इज्जत, इतने खैर है ही में। ऐसन बा, हम यहाँ से चलित बा, हाँ, और ई कंपनी फ्रॉड वाली कंपनी है, तो एकर प्रोडक्टवा कहाँ सही रही? हाँ, तो हम चलित बा, ई आपन प्रोडक्ट अपने पास रखो, हाँ, हमें नाई चाही। ए भाई बहिन, इनके लोग लड़त है, इनके लोग के लड़े दियो। हाँ, ऐसे इनके लोग के तो चलत रही, पहुना जात ही ना, तो चलो हमरो लोग चलित बाटे। हाँ, और अगले वीडियो में बताई कि का भय, हाँ, ये गई अपने घरे कि नाई गई। हाँ, एका देखे खातिर भाई लोग हमारा चैनलवा जरूर सब्सक्राइब करें और आगे बढ़ावें। देखिए तो आप लोग सब्सक्राइब तो नहीं करती हमारा चैनलवा, हाँ, सब्सक्राइब करें और आगे बढ़ावें।